करी घामे घामे काम, हमर जर गइल चाम, ले ले अइता किरिमिया गोराए वाला। चली यार, थकाई लागत है, तनी घर में पहुँच जाई। अरे राम रे, थक गए पूरा, थकाई के मारा अंग अंग पिरात है। एक नींद मार ली, कुछ आराम मिल जाई। अरे राम रे, अरे राम रे। ई ससुरो सोते रहत है, जब देखा काम साम नहीं करेगा। और ससुर सोते रहत है, जब देखा काम धाम नहीं करे, ये सोवत है कब से? अरे बाबू, सबेरे से तो कामे तो करत रहे, अबे खेते में गए, पूरी खूंटी उचार डाए, झांखर रूंद दीन, आमे के पेड़ थलहा बनाए दीन, कितना काम करे हम सबेरे से। यही इतने कामे में थक के यहाँ, यहाँ नींद मारत है। अरे शरीर पिरात रही। तो कमा मग नहीं है का? जा जल्दी कमाए के आवा, ठीक है? तोहरी के नहीं रहे, हम जात रहे 50 रुपया का कहीं कमाए के आवत रहे, तब वह दाल भात खटाई चूसत रहे, ठीक है? अरे तो उस समय दूसर माहौल रहा ना भाई, बेरोजगारी बहुत आई है बाबू, कतो कामे नहीं मिला। अरे तो कब तक बेरोजगार जैसे रहबे, हाँ तू? उठा था, जा जल्दी काम करके आओ, नहीं लाठी लाठी मारब तो। कहाँ कमवो तो केहू नहीं देत हमका। काम जा यहाँ शेर के अब 400-500 रुपया घर में चाही। 400-500? और का? यहाँ हम 1-1 रुपया के तो मारत है। तू 1-1 रुपया के मारत है तो हम दिनों रात का कहते काम करके तो 50 रुपया लावत रहे, पहले 50 रुपया की कीमत रही। अच्छा लावा, काम ढूंढे जाते, 10-20 रुपया दे दे भड़वा। भड़वा लेबू अबे? उहो ना देबे? उहो ना मिली तो वहाँ 1 रुपया ना मिली। अपन जा भाड़ा वाड़ा लगाई जाया, मंगाए लगे उसे। मेरे जेब में देखा था फूटी कौड़ी ऐसे ना आया है। बाबू बहुत वीआईपी जूता पहने है, दे देते, हमारा देखा चप्पलिया घिस गया है, फाट गया है यार। अब भाई तो हम जूता देबे का, का जा अपन कमाए के अपन सब पूरी करे जौन जौन यहाँ बढ़िया यहाँ। 17,000 के मोबाइल तो देख खरीद के का लेबे? मोबाइल दे दे, अगर रिचार्ज तो नहीं करौते। हाँ, रिचार्ज अपन करा नहीं सकते का? जानता है गरीबी में झुग्गी में रहत है कब से, लेकिन घर और नहीं बनवाए पावत है, कोनो कुछ आहा कि नहीं ध्यान होन? ध्यान है। हाँ। बेरोजगार की नहीं इतना ये गली वो गली घूमत है, कोनो कुछ समझ में आवत है कि नहीं बे? अच्छा, कि मतलब कमाए जाए के पड़ी हमका? कमाए यार तो बस जाए के पड़ी, नहीं यार जान ला हम एक दाना तो खाना ना पूछे। चलो ठीक है, जाते हैं। जा जल्दी। परेशान है बेरोजगारी, हर घर में जवान है बेरोजगार। का यार भैया, तू हमार पैंटवा काहे खींचत हा? कुछ दे दे भैया। यार भैया, हम खुदे बेरोजगार है, तोका हम का देब? अरे देखा का 2 रुपया हो जेबा में दे दे। जेब हमार फटा है भाई, कुछ नहीं है हमरे जेबा में। फटा है? हाँ। नहीं है 1 रुपया? नहीं है भाई, बेरोजगार है, कुछ काम हो बतावा। एक काम है, कइ लेबे? काम है? हाँ। कौन काम है बताओ? हमरी तरह भीख मांगे के पड़ी। भीख मांगे के पड़ी हमका? हाँ। मतलब हम 9वीं करे, 10वीं करे, 11वीं करे, 12वीं करी, ऊपर से आईटीआई करे। हाँ। ई सब करके हम भीख मांगा? तबे तो ये गली वो गली भटकता है, काम धंधा तोरे पास कुछ नहीं है। हाँ, है तो नहीं काम धंधा। तो हमरी तरह भीख में एक दिन के 10,000 कमा गया। 10,000? हाँ, 10,000। 10,000 कमाते हैं? और का? यकीन नहीं होता है भैया। यकीन नहीं होता है? हाँ। आया कल तोका दिखाई थी हम। सही में? हाँ। 1 मिनट रुका, फोन आवत है। बस ला ले भैया। हेलो, हाँ मुकेश, दुबई से जोन माल आवत है फैक्ट्री में पहुँचा दा, वहीं संझा के हम मिली थी। हाँ, एक मीटिंग में है हम। ठीक है, रखा थे फोन। भैया, केके फोनवा रहन? अरे नहीं, मुकेश अंबानी के फोन रहन। मुकेश अंबानी के फोन आ रहन? और का? इतना बड़ा आदमी तोरे ला काहे फोन करे? अरे हाल चाल ले खातिर करत ही फोन। हाल चाल? और का, बिजनेस चलता है हमार। उनके साथ? हाँ। बहुत बड़ा आदमी है तू तो भैया। बहुत बड़ा ही हम। सही में? देखे में भिखारी है बस। सही में? हाँ, देखा था फटा फटा कपड़ा पहने। छेद तो बहुत बड़ा बड़ा है। बहुत बड़वार आदमी है भैया तू तो। हमारा तीन तीन ठी बिजनेस चलता है। अरे भैया, हमका तो यकीन नहीं होता है। यकीन करे को करा, नहीं जाए गली वो गली भटका। अच्छा, कमवा देबे? कमवा देब, काहे ना देब? अपने बगल रखे हमका। अबहीं नहीं, एक महीना बाद आया। एक महीना बाद? हाँ, एक महीना बाद। चला ठीक है, एकरे बाद पैसे पैसे माला माल। एक महीना बाद। एक महीना बाद। कहाँ मिला? हीन मिलबे, नंबर ले ले हमार, फोन करे। हमरे पास तो मोबाइल ही नहीं है, बाबू मार के छीन लेहेन। चला फिर हीन मिलबे हम। ठीक है, चला ठीक है, यहीं आउबा। ठीक है। एक महीना बाद माला माल, माला माल। एक महीना तक का से बेरोजगार टहरब। चली कुछ काम ढूंढ ली, कामे करी। चली ही घरन देखी। ले भारी ना कमाइब, घर में खइबू कइसे? दू चार भारी गहना गुरिया झमकइबू कइसे? ये भाई भैया, भैया। का भैया रे भाई, ये भिक्षा उक्षा ना आया, मालकिन हमरे गई है मायके ताला मार के, आई जात है सुबेरे एक बार भिक्षा मांगे। अरे भैया, हम भिखारी ना है, हम काम मांगे आए हैं, घरे में कुछ काम है, बतावा कइ दी। का? बर्तनवा है, चूल्हो उल्हो सैंतवाए लिए सी। बोला। अरे भैया, बोले से पहले सुना, हम 9वीं करे है, 10वीं करे है, 11वीं करे है, 12वीं करे, और प्लस में आईटीआई करे है। हम का करबे तो आईटीआई से आईटीआई लइके ओढ़ी के बिछाई। अरे भैया, हम पढ़ा लिखा नौकर है, कुछ काम होई बहुत अच्छे से करब। पढ़ा लिखा नौकर वोकर काम ना है भाई, यहाँ से। समझा नहीं पड़े। आप काम है? हाँ, एकरे में काम है। का काम है भैया, बताओ। काम ये है, का कहनी बर्तन है, ओका मानता हो, का कहनी हुआ ईंटा इधर उधर है, ओका उका दे, ठीक है, चट्टा लगाई दे। और का कहा थी, ओका हुआ लीप दा हमारे मड़ही, जा गोबर पाथ दा ऐसे, ऐसे। इतना काम? हाँ, इतने काम बा। पैसवा कितना देबे? पैसवा यार मिल जाई तोरे काम भरे के, जा काम कर। अरे तबो कितना? अरे यार आवत वहीं बताओ ते काम करिए ना। चला ठीक है, आवत है। हाँ, आवा जल्दी। सरहज कै जब देखो कजरा, रजऊ मारे लागो नजरा। सरहज कै जब देखो कजरा, सरहज कै जब देखो कजरा, रजऊ मारे लागो नजरा। दूसरे कै मेहरारू, दूसरे कै मेहरारू लागे तुहका हूर बलमुआ, देखा घूर घूरी बलमुआ ना, नाही सुधरी रहनिया छोड़ के जाइब दूर। पता नहीं का करती है भैया, आवत ना है, 1 घंटा फोन लगाई तो। हेलो, कहाँ बाटे रे ते, कब अउबे? अरे जल्दी आओ, का कहा दिन? शाम तक अउबे? शाम तक नहीं, अबहीं आओ। क्यों छोड़वइया नहीं है? अच्छा चल ठीक है, तो शाम में क्या है, आराम से आए, ठीक है? तहीं जल्दी आए, हाँ? बेटौना हमार छोड़े जिन, लेके चली आए। मालिक, ए मालिक। का भवा? होई गया सारा काम, कई दिन। होई गया? हाँ। चला ठीक है। लावा नोटिया द्या। नोटिया? हाँ। मालकिन ला फोन लगाए रहे, आवत नहीं है, वही देइहैं, वही पैसो दे। मालकिन देइहैं? हाँ। कब तक अइहैं? संझा क अइहैं। संझा क अइहैं? और का? अरे देखा, जौन है घर में रखे हुए, दई द्या ना, का हम इतनी देर का लखब? का करी, ताला तोड़ी इधर लइके? ताला मारा बा? और का? मतलब हमका कुछ ना मिली इतनी अब भाई देर? तो अगर कुछ ना मिली, अब भाई का शाम तक अइहैं, नोट ही नोट दे दे तो का। क्या यार, तू कैसे का आदमी है? पूरा मतलब कि हम दोपहरिया में तोहार काम करे, गोबर पाथे, दुआर बहारे, बर्तन मांजे, ईंटा रखे, और तू यार कहता शाम की पैसा मिली। कमवा का, तो काम लिया आवे करे, तू ही तो आया मांगे। यार मांगे, ये तू पहले नहीं बता सकत रहा? पहले का बताई, हमका हमारा काम हो जाए तो इनका बताई, पैसा भाई मालकिन अइहैं दे दे, ठीक है, पैसा दिक्कत नहीं लेना हमारे पास। यार अब हम संझा तक का करी, हम खाए बिना सबेरे से मरत है। खाए बिना? हाँ, बेरोजगार है, तोरे हियाँ की नौकरी मिली तो हम पैसा नहीं। खाए बिना हम बासी भात परा है, 2 दिन का है, वो जाए खाई ले। घोर बेइज्जती करता है तू हमारे। घोर बेइज्जती नहीं करते हम, चिकन का हुआ हुआ है, तरी मस्त खाई ले। उनका ज्यादा तू बतावा ना, तू पैसा देबे नहीं भाई, ये बतावा। अरे यार भाई नहीं है, पैसा ले ले। अरे यार 10 रुपया है, बिस्कुट खाई ले। 10 रुपया? और का? अरे रोटियां नहीं निकला दिया है यार। हाँ, ला, 10 रुपया है। अरे हम 10 रुपया ना ले। 10 रुपया ना लेबे? हाँ, 500-600 रुपया दे, इतना काम करे है। अरे तो फिर का कहते, संझा का लाई ले, हाँ भाई, बिस्कुटो ना खाए के मिली है, पैसा रख लेते। अरे नहीं, दे दे, इहे दे दे, तू ला। हाँ, ले। 10 रुपया और बकाया है। हाँ, ठीक है।